वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हाँ, जात है, का है बतावा? का इतना गुस्सात है मर्दवा? ओ मर्दवा, खाना पीना घरे में बनले नहीं, गुस्सा ने। हम खेते में काम करत रहे, अब आए हैं, अब खाना बनाई, दुइ रोटी बनाए खाए के चला गए होते हैं। दुइ रोटी बनाए खाए के चला गए होते। हम 5 महीना से नौकरी करते तो इतना रुपया कमाए के दे, आज तक तू मर्दवा के नौकर ना रख पावत है घरे में। नौकर कहाँ मिलत है? नौकर ना मिलत है तो कौन नौकरानी खोज ला, घरे में कम से कम खनवो बनाई, कपड़ा लत्ता धोई। कहाँ से लइके आई नौकरानी हम भइया? कहाँ से लइके आई? ना लइके आई बा, तिहीं अपन रहा, बनावा खा, हम जाती आज के बाद अइबे न करब। नाहीं आया तू काम कइ के, हम साँझे तक कौनो नौकरानी के इंतजाम कइ लेब। ए शमसू भइया। का मेलू भाई? हम बहुत परेशान है भइया, हमार लड़का भूखा ड्यूटी चला गए और आज इतना गुस्सात रहा, का इतना दिन से हम ड्यूटी करत है, इतनी रुपया कमाए के तो हम देत है, एक ठे नौकरानी घरे में ना रख पावत है, कपड़ा धोए बदे, खाना बनवाए बदे। ए भइया, अपने बिटिया के भेज देता हमरी के यहाँ, खाना बनाए देत, कपड़ा ओकर धोए देत और कौनो काम ना रहा। भइया, हमार बिटिया एक जगह काम करत बाटे, बर्तन माजत बा, खाना बनावत बाटे, कपड़ा कचारत बाटे, कहाँ टाइम हो ओकरे पास? शमसू भइया, कह दूँ, जिन काम करे, हमरी के यहाँ कह काम करे, बल्कि 2-4 हजार रुपया हम ज्यादा दे दे बिटिया की। ठीक बाटे भइया, रुको के हम बोलाई देखी, उ जाए ले। ए बहिनी, आओ। का बाबू? है ये मेलू भइया आए बाटे, इनके लड़किया नौकरी पाए बाटे, खाना उना खाए में बड़ा दिक्कत होला, इनके मेहरारू ना बाटे, बना ना पउतन खाना, तू जाके इनके घरे काम कर दे बहिनी, तो उहाँ ज्यादा पैसा दिहे। अरे तो बाबू, हमरो तो एक ठे मालिक है, उनकी यहाँ के जाई तब करे? जाए दा, तू छोड़ दे उनके किया, नहीं किया जा काम करा। ठीक है बाबू, चला। आओ बहिनी। का हो शमसू चाचा? का रे भइया? तोहार लड़किया कहाँ बा? हमरे यहाँ आइल ना आज। अगले गउँवा में एक ठे मेलू भइया बाटेन, उनका लड़किया नई नई नौकरी पाए बाटे, उनकरे घरे मेहरारू ना आइन, खाना बनावे में बहुत दिक्कत होत रहा, हमार बहिनी गई नहीं काम करे। को मर्दवा, हमरे के यहाँ मेहरारू है, हमरियो के यहाँ तो वही दिक्कत रहा, खाना बनावे, कपड़ा धोए खातिर, तबे तो लगा रहे हम अपने के यहाँ। का करी भइया, मेलू भइया बहुत चिरौरी करत रहेन। रुका, हम उन्हीं के यहाँ जात हई। वह का करबे जाए के? पागल है, हमरे के यहाँ रही तो कैसे लिया के चला गए हैं? ए चाचा। का भइया? शमसू की लड़की तोहरे यहाँ काम करत हो का? हाँ, लिया का है, काम करत हो। ए, चला हमरे साथे, हमरे के यहाँ चला। का करे भइया, लिया के जात है के? हमरे के यहाँ काम करत हैं, जबरदस्ती उठा लाया, कहा था का कर लिया जाता है के? चले। अरे भइया, रहा है, हमरे के यहाँ खाना वाना बनवे के बड़ी परेशानी बा। बैठा हो। ये तो ले गया। का बाबू, कौनो के लिया का है कि नहीं? अरे भइया, एक मिली के लिया का रहे, बहुत जबरदस्ती ओकरे वापस का कैसो आए रही, एक बेला खाना बनाए, कपड़ा उपड़ा धोवत रहा है, तब तक ओकर मलिकवा सरवा आई, जहाँ कमा करत रही, लिया के चला गए। लिया के चला गए? हाँ। चला ओकरे घरे सारे कैसे लिया के चला गए। देख भइया, ये बा। वो जो हमार बाबू नौकरानी लिया के रहे अपने घरे खाना बनावे बिना, तू का करे ओकर जबरदस्ती लिया के चला आया? वो नौकरानी पहिले से हमरे के यहाँ रहत रहा, तोहार बाबू जबरदस्ती लिया के रहेन। हे लड़की, तो चल हमरे के यहाँ, तोके हम 50,000 रुपया महीना देब। 50,000 रुपया महीना? हाँ। हम 1 लाख रुपया महीना देब। 1 लाख महीना देबे? और का, हमें तू कमजोर समझत है का? हला ले, हम बियाह करे। चल, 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 अब घरे 1 लाख देवे आए हैं।